हे प्रभु, हे परमेश्वर, हम तोहसे हाथ जोड़ कर विनती करत है, ओसे हमार सदिया करवा दियो, नाहीं त हम त रड़ुए मर जाब। अगर कोनो सरकारी नौकरी वाले के निगाह ओकरे ऊपर पड़ जाए, तो जान लियो कि उ सार ओके पट्टे उठाए के लेके चला जाए। हम त रड़ुए मर जाबे, हम त बानर बन के रह जाबे। ओकरे पीछे केतना परिश्रम करे हैं, उ त हमहीं का पता है। कम से कम दसन कुंटल गेहूं बेच डाले होब ओकरे पीछे। हमरे साथ इतना बड़ा अत्याचार मत करो, हे ईश्वर, हे भगवान, नहीं तो जान लियो, ईश्वर के ऊपर से हमार भरोसा ही खतम हो जाए और तोहार नाम लइके हम जहर माहुर खाए लेब। हे प्रभु, कुछ अइसन कइ दियो ताकि हमार ओकर शादी होइ जाए। जान लियो कि जौने दिन हमार ओकर शादी होइ जाए, ओकरे भियाने भर हम 51 किलो लड्डू हम चढ़ाउब ही मंदिर में और पूरे गांव में हम बंटवाउब। योगी राज में तो नौकरी पावे मुश्किल बा, इही के मारे तोहसे हम सरकारी नौकरी कोनो उम्मीद नाही करित प्रभु। खाली हमार और ओकर तो बात बनवा दियो, हम पकौड़ा बेच के, हम मजदूरी धतूरी कइ के खर्चा चला लेब भगवान। अरे भइया बाबूलाल, अरे मंदिरिया के लगे तू अकेलवे खड़ा होइ का करत बाटा राजू? अरे कौन मंतर पढ़त हो भइया? हम तोहें देखत बाटी 1 घंटा से कुछ बकत हो यहीं खड़ा होइ के। अरे का भई, कुछ दिक्कत परेशानी होइ है का तुहें? कब्बे से देखत है बड़ा दुखी दिखात हो। अरे कोनो दिक्कत परेशानी नाय है काका, अब का बताई तोहें हम अपने दिल के बात। अरे हम त बस भगवान से यही गुजारिश करत है कि कुछ हमरो सुन लें। अरे देखा भइया बाबूलाल, दिल के बात दूसरे से बताए न, दिल के जौन बोझ होत है हल्का होइ जात है। अरे बताओ के जौन हमहीं सभे कोनो उपाय निकाल दी तोहार। एका तू टेंशन मत लियो, बताओ तोहरे दिल में जौन बात होए कहो हमसे लोग से। अरे का बताई काका, अपने हम दिल के हाल। यह जान लो कि 6 साल से जैसे हम एग्जाम दे के बाहर लौटत है वैसे ही पेपर आउट हो जात है। पढ़त पढ़त तो हमार एकदम से आँख धसी जात है, लेकिन कोनो सफलता नाहीं मिलत है। यही के चक्कर में हमें तो लगत है कुल चीजिए से हमके हाथ धोवे के पड़ जाई। यही सोच सोच हम बहुत तकलीफ में है काका। अब का बताई देई काका तोहें हम। हाँ भइया बाबूलाल, बतिया तो तोहरो सही है, लेकिन अब का करबा, अब लीक होत है तो तोहार अकेल होत नाही है लीक। अरे अब सबही लइका परीक्षा देत है, सबही के लीक होत है, अब का करबा एम्मा तू? अब संतोष करा, और का कही भइया तोहें हम। अरे यही नाय काका, एकरे बाद वाला तकलीफिया और खतरनाक है, अगर तू सुनबो ना तोहरो करेजा फाट जाई। हमरे एक गर्लफ्रेंड बाटे, ओकर बाप न सरकारी नौकरी वाला लड़का ढूंढत है। अब सरकारी नौकरी तो हमका मिलत नाही है। अब का बताई काका, हम तो बहुत दिक्कत परेशानी में है। अगर ओकर बाप कोनो सरकारी नौकरी वाला लड़का पाइ गवा, ओकर शादी तुरंते कइ देई, हम तो उहूँ से हाथ धो के बैठ जाब। अरे, ई त बड़ा खतरनाक मामला बा बाबूलाल तोहार। अच्छा, लड़किया के नाम बताइ द, ओकरे बाप के नाम बताइ द, का जान हमहिन तोहार मसला कुछ सुलझाइ दी। अरे नाही काका, अरे तू कुछ न कइ पाइबा। हम तो गए रहे ओकरे घरे मनावे कि अपने बिटिया के शादी हमरे साथ कइ दियो। बिना सरकारी नौकरी वाला लड़का अगर ओकरे दुआरे चला जइहें तो यही जान लियो कि डांट फटकार के भगाइ देत है। अरे ये तक हमके बहुत बुरी तरीके से भगास, गारी फक्कड़ दे के हमके भगास। अरे उ तो कोनो बतिया सुने बिना तैयारे नाही है। अरे उ कहत है कि तू सरकारी नौकरी वाला खाली रहा बस, भले तू चपरासी रहा, तबो हम अपने बिटिया के शादी तोहरे साथ हम कइ देब। लेकिन अगर सरकारी नौकरी नाय हो तो अपने बिटिया के शादी हम हरगिज न करब तोहरे साथ। एकर मतलब भइया बाबूलाल, तू कुल प्रयास कइ चुका है, जब एको प्रयास तोहार सफल नाही भय, तब वह भगवान के पास आए है। अब हम पूरा के पूरा कोशिश जब कइ लिहन, हार गयन, तब ये राम भगवान के मंदिर में आयन। हम कहे के जान भगवाने हमार कुछ तकलीफ सुन ले। काका हम कहत हैं हमार कोनो उपाय निकाल दियो, नाहीं त रामो राम हम जहर खाए के अपन हम प्राण यहीं के यहीं हम त्याग देब। देखा बाबूलाल, इतना पढ़ लिख के फालतू बतकही वाला बात न करा हमसे। अरे तू कौनो लड़की बिना अपन जान काहे दे देबा भाई? अरे तोहें आज नाही तो कल सफलता मिलिन जाई हो। अरे केहू लड़की बिना अपन जान तू काहे दे देबा? अरे उ ना तो कोनो और मिली तोहें। ई दुनिया संसार में बहुत सुंदर सुंदर पड़ी बाटेन, एक कोन्हई नाही बाटेन। देखा भइया बाबूलाल, ई मरे वरे वाला बात मत करा, ई सब बात करत हो बहुत कायरता वाला बात है। तू लड़किया के हमें पूरा का पूरा डिटेल बतावा, तोहार हम शादी करावे के पूरा का पूरा हम प्रयास करब। अगर न कराए पाउब तोहार शादी, उ बुढ़वा सार जहाँ ओकर शादी तय करे, वहीं जाए के हम फाट पड़ब, रिश्ता हम तोड़वाए देब ओकर। एक काम करो, जाके तू पढ़ा लिखा कायदे से और तैयारी करो, ताकि कतौ कतौ तू निकाल लियो सरकारी नौकरी, बस। अरे बस काका, इतने खाली तू हमरे ऊपर कृपा बनाए रहा, हम तो तोहार गोड़ धोई धोई पियब।